मीडियम पढ़ी लिखी, मेरे भाग्य फूट गए मम्मी जी। मैं इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी, मैं इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी, मेरे करम फूट गए मम्मी जी। मैं इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी। सास कहे बहू बर्तन मांजे, बर्तन मांजो मम्मी जी। सास कहे बहू बर्तन मांजो, बर्तन मांजो मम्मी जी। 250 की कड़ाही फुट गई, हाँ, 250 की कड़ाही फुट गई, हैंडिल बच गया मम्मी जी। 250 की कड़ाही फुट गई, हैंडिल बच गया मम्मी जी। मैं इंग्लिश मीडियम पढ़ी लिखी, मेरे भाग्य फूट गए मम्मी जी। जेठानी कहे छोटी खाना बनाओ, खाना बनाओ मम्मी जी। 2.5 किलो की दाल जल गई, कुकर फट गया मम्मी जी। 2.5 किलो की दाल जल गई, कुकर फट गया मम्मी जी। का बताई बहिनी, हमार बियाह का होइ गवा, इहे जान लिया हमार करम फूट गवा, करम। नैहरम रहन, न कभो मांजती रहन, न सैतती रहन, न चूल्हा के मुँह देखे रहन। सबेरे सज बज के कॉलेज चली जाती रहन, दिन भर मौज मस्ती करती रहन, संझा का आवती रहन, माई हमार बनाए रहे, आराम से खाए जात रहन, टांग पसारे सोए जाती रहन। अब जब से बियाह भवा बहिनी, इहै चौका, इहै चूल्हा, इहै खाना, इहै बर्तन, हमार तो एकदम जीव अकताए गवा बा। सोचे रहन बहिनी, जहाँ हमार बियाह होए, हुआँ हम रहब और हमार हसबैंड रहिहें। बूढ़ा बुढ़ऊ रहिहें तबो चले, न रहिहें तो और बढ़िया रहे। तवन बहिनी, जौने घरे हमार बियाह होइगा कि अखैयब मनइयन के घरे हैं। दू दू ठी देवरान, दू दू ठी जियठ, दियवर, बूढ़ा बुढ़ऊ। अब बहिनी, बड़की जेठानी के पाँच लड़िका, छोटकी जेठानी के चार लड़िका। राम दे बहिनी, इतना बड़ा परिवार का बनावत, खवावत, बर्तन मांजत, धोवत, हमार करिहाँव ऐंठी जात है। हाथ वाथ हमार बहिनी एकदम करिया होइ जात बा। नैहरे में रहत रहन बहिनी, बार बार सेट कराए, नखुन वखुन बढ़ाए, फिट रहत रहन। अब देखत हई बहिनी, हमार कुल नावे घिस गवा बा। मामा हमरे कहिन कि बढ़िया खानदानी परिवार बा, बिटिया जाए त सुख करे, इहे सुख करत हई बहिनी। इहे नाय बहिनी, जवन मनसेधू पाई गे हई ना कि ना कुछ कमाए का ना धमाए का, एकदम बेरोजगार। ना कहते बहिनी कि जाई त देश परदेश कमाए आई, दुइ चार पैसा लइके आई, मेहरारू सब पूरी हुए। बस यही गाँव घूमिहे टहरिहे, कहूँ काम मिल जाए त करिहे, नाहीं बैठा रहिहे। का बताई बहिनी, हमार बियाह का होइगा, हमार सब सपनवा माटी में मिली गवा। कहो हे महारानी, खनवा बना तोहार कि नाय बनाया बहिन, कि 12 बजे लिए चूल्हवा भट्ठवा सुलगाए बैठी रहबू? आइ गई बूढ़ा टूढ़ा। इनका तिहे मना कहत बहिनी, एक कटोरिया दाली में पुड़िया जहर डाइ दी और पियाइ दी, बुढ़िया टॉय होइ जाए। हाँ नहीं तो। अरे बहिर होइ गए है, कनवा में ठूठी डाइ ले है, सुनात नाई ना, कुछ कहत है कि नाय हम? का बहिर है बूढ़ा, नाय सुनत है? कहा तू नाय का भाई? मने दोपहर होई गवा, कै बजे तोहार खनवा बनी होई? संझैया देबू सबका खाए का? अब बनौतीन तो है बूढ़ा, का हथवा डाल दी चूल्हवा में? मने तोहरी आशा सब बैठा रहे हैं घर में, कौनो काम धंधा ना करे। 12 बजे तू बने खाना दिया तो सब खाए, तो 13 बजे जाए टहल करे खेते में, वही घामे में। जी समकेरे उठ के बने लिया करा। का करी, उठी तो है समकेरहिन, जब से उठी तब से करती तो है बूढ़ा। अब अखैया बनवे के रहत है इतना इतना ढेर ढेर, तब कितना जल्दी बनी जाए? अकेले हमरे चार हाथ गोड़ ना है गवा बूढ़ा, इतना जल्दी बने दे देबे। उनके दोनों जनी तो ना कहतू कि आवे कुछ कराई धराई लेवा करे। का भाई दू जनी वाला के सोवतिया है, टहल नाय करतिया है? तू यही चूल्हा पकड़ के बैठी है तो जानती है कि कुछ करता ही नहीं ना। हाँ तो हम बैठी ना है बूढ़ा, हम करती है। हाँ हाँ, उ तो देखती ना है कितना मारी एकदम आंधी होई गए है। अब वही इनका दाल भात चुरत बा। ज्यादा हमका टर्रायु ना बूढ़ा, बताइ दियत हई। हाँ, जब बने हुआ त दियबे, और जकरे ज्यादा उतैली हो परी हुए, आज बनाइ लिए, खाइ लिए। ए जुल्फा हो, ज्यादा रौब ना झारियो हमसे, बताइ दियत हई। हाँ, रौब झार देखाइ जाके अपने माई दादा का। चुपाई मार के जल्दी जल्दी खाना बनावा, और खाना बना के परस के दिया सबका, खाए के जाए सब खेते टहल करे। तोरी खानी घरे में बैठे के ना ना सबका। और देखा बहिनी, अपने मन का भए हैं, टपर टपर जबान चलावती हैं। ये खबवा जब हम अकेले रहत रहन, 4 बजे बनाइ के धइ दियत रहन। यह खबवा बनावत बनावत इनके सब जनी के बेलवा के बियाह होइ जात बा, 12-12 बजि जात बा। इतनी जब फुर्ती है बूढ़ा, तो उठ के बनाइ लिया करा 4 बजे, तू ही बनाइ लिया करा। काव कहियो जुल्फा हो, काव कहियो? हमही बनाइ ली? आय और का बूढ़ा, तू से जल्दी हुआ तो तू ही बनाइ दिया करा। ए फलाने के नानी, अब्बे बनाइ दिया तो खाइ ली चारों हाथे। हैं, मने तीन तीन पतोहुन के आगे चली हम खाना बनाई, तब का हमार बहकत यह 4 बजे बनाइ लियती रहन। हैं, जब बनाइ लियत रहो तब बनाइ लियत रहो। अखिया भदेली दूध पियती रही, दही खाती रही, माठा खाती रही, घिउ खाती रही, तब देह में जोर रहा, चार फरे कइ लेती रही। हमरे उतनी ताकत ही नाहीं ना कि हम जल्दी जल्दी कुल कइ लेबे, जानिउ। हाँ, हाँ, फलाने का नानी, तू तो खाए बिना मरती है, कहाँ खाए पावत हू हमरे घर? आओ, खवाए दियती है बूढ़ा, कौन मेवा मिश्री लाके हमका दइ दियती है? नाहीं, बिना खाए तू जिंदा है, बिना खाए तू ऐंठती है। हाँ, खवावत तो है, इहे दाल भात, नून रोटी, इहे खात है। एकरे अलावा तोहरे कुछ जुरा है कहियो कि कहियो फल फ्रूट लाके दइ दिया खाए ली, देह में ताकत होइ जाए, काजू बादाम दइ दिया लाए के खाए ली? जवन हमरे बा तवन खा अउ करा। तो जैसे तोहरे घर खवाई बा, वैसे हमारा कराई बा बूढ़ा, इहो जान लिहो। जब एतना ही बा, तो काहे तोर माई दादा हमरे घरे बियाहवा करिन ही? जहाँ मेवा मिश्री मिलत, सेव संतरा अंगूर मिलत, वहीं बियाहवा करे होते। हमार माई दादा ना जानत रहे कि एतना कंगाल है तोहरे सब। नाहीं, हमहीं उसट कइ दे होई, करबे न करी बियाहवे। तू बेटा बाबा इनके उहो निकम्मा, न कभो कुछ लइके आवे, न कौनो शौक पूरी करे हमार। नाहीं, बिना शौकिए पूरी के है, बिना कमाई के देहन, टेंट पेंट भई रहत हो, जुल्फी कटाए टहरत हो, 24 घंटा सजी रहत हो, लाली लिपिस्टिक छूटत नाहीं ओठे मा के। उ तो केतना सजी बजी रहित बूढ़ा, उ तो भगवाने जानिहे। हाँ, सजी बजी बाद में जुल्फा हो, जल्दी खाना बनाए के दिया, खेते जाके लेट हुअत बा। अब की हम आए लौट के खाना ना बना रहा, तो उठाए भदेली तोहरे खपड़िन पर पटकब, एका जान लिहो। हाँ। और देखा, अपने मन कै भई हैं, हमसे जबान लगाई हैं, रामकली से। अरे रामकली, अच्छे अच्छे सुधार दीन, तू के हुआ बच्चा? हाँ? बुढ़ंचा नाही तो सबेरे सबेरे आए के मूड खराब कइके चली गई, अब दिन भर हमार बेकारे जाए। का हो मलकिन, बना खनवा? लावा परस के दिया, खाई लिया, जाई खेते। बैठा, दियत हई। इनका तो देखते भर मा हमार देह जरी जात है। इन्हीं जाती हमरे जीव का गति हुअत बा। लिया खा। ई का रे मलकिनिया, इहे दाल भात खाली बनाए है, रोटी वोटी नाहीं पोए का? दाल भात बनाए दिहन ना, उहे बहुत बड़ी बात होइ गई। जौन पाए है तौन चुपाई मार के खाई लिया, रोटी खाई है। का रे, इहे दाल भात खाए के हम फरुहा भांजब, कोनारी गोड़ब, हैं? अरे रोटी वोटी खाए रही तो देह में कुछ ताकत ही रहे, इहे दाल भात खाए लियब कितनी देर ही टिके? टिके या चाहे ना टिके, वकर ठेका हम नाई लेहे है, जाने कि नाई? बहुत तू हमार शौक सिंगार पूरा कइ दिया था, वही मारा तुहका रोटी सब्जी कुल बनाए के खवाउब। अखइया मनई है इनके घरे, 2 किलो आटा साना, तो चला 4 घंटा रोटी बनावा, के चला अपन हाथ पिरुआवे? जौन बनावा तौन खाई लिया, और ज्यादा कबोधन गड़े खुआ तो बैठा जाए के। कहिए से कहा था कि हमारे मेकअप का सामान नाई ना, वका नाई इनके जरूरत बा कि लाके हमका दइ दिए, खाली नीक नीक खाइन का चाही। जब कुछ लाके दिया बा ना, तो जौन बनाई तौन खा। अरे भाई, 10-15 दिन नाई हुअत बा, फौरन लबली लइके आए रहन, एक पैकेट टिकुली लाए रहन, एक पत्ता काजर लाए रहन, लिपस्टिक लइके आए रहन। कैसे तो कहत है तोर शौक सिंगार नाई पूरा करी? उहै क्रीम, टिकुली, सिंदूर, लिपस्टिक लगाए मेकअप पूर हुअत है, हैं? तुसे कह रहन हमरी ताई इतना बड़का मेकअप बॉक्स लाई दिहा, foundation, face powder, eyeliner, lip gloss, ई सब मेकअप हुअत है कि इहे टिकुली सिंदूर लगाए मेकअप पूर हुअत है? जतनी हमार कमाई बा, वतने हम लाइके दियत हई। वतना रुपया नाय कमात हई हम तुमका इतना बड़ा बड़ा बांट के दिया मेकअप वाला। नाय कमाई रही उछिन्नी गाड़ू, का करे बियाहवा करे लागे हा? ना करे होते, रंडुआ रहा होते जिंदगी भर। तहिसे तो बातें करब बेकार बाटे। हाँ, तो हमसे बहस करबो जिन करा तू, हैं? जौन पाए है तौन खा लिया, चुप्पे निकल लिया। लावा भैया, जौन मिला बा तवन खाइ ली शांति से, नाहीं ज्यादा बोलब ना त इहौ न मिले। हमहू का जनी कौने मेहरारू को पाला परि गेन, इनकर मेकअपै नाहीं पूर हुअत बा। खबवा दइ दिहू, पनिया के दे, तोहर माई दिए अइहैं? हाँ, नौकर ना होई, खाना दिया, पानी दिया भाई। खनवा दइ दिहन, खाइ लिहा, और जाके नलकवा बा वही दुआरवा, जाके पी लिहा। काव बताई अब हम तुहका, इहे मन कहत बा ना कि पकड़ के झटवा इहे घिर्राई। हमार हाथ लगाइ दिया बा ना, तब जेहल कराइ दिया तुहका, जेहल। भाई कौने चक्कर में है? ई बड़ी खुर्रहट मेहरारू बा भैया, एकरे मुँहे लागब बेकार बा। जाई पी ली पनिया, जाई अपने कामे, यही मरई। उछिन्नी गाड़ू, न कुछ लिये का न दिए का, आ सेवा बराबर चाही। आवा, करी थी तोहार सेवा। खनवा बनि गा छोटकी, ला परसो, खाइ ली जाई खेते। आइ गई मोटका, कूड़ा भर पेटा लइके। आधी भदेली खाना तिहे अकेले ही खाइ जात हिन। हाँ, ये नहीं मारा और रोटियाँ ना बनाई। 1 किलो पिसाने के रोटियाँ नहीं अकेले खाइ जात हिन। के चले मारी मारी बनावे? का रे छोटकी, खाना परसे कहत हई, तो हरिया का भुनभुनाती है? अरे बैठबू कि खड़े खड़े खाबू? बैठा, परसत हई। ला छोटकी हमरो परसो, हम यही लागे खाइ ली, जाई अपन टहली देखी। एनहु आइ गई घुघुट्टा हो, इनका तो और देखे हमार देह सुलुग जात है, है नहीं तो एक टहल कइ लई है, तब के कहूँ इनके खिया जाके बैठी रहे, कहूँ इनके खिया जाके बैठी रही है। अब ना कौनो बहाना रहे तो चली जइहैं सरिया पे, बैठ के मोबाइल चलइहैं। अब बूढ़ा से कहिहैं, "अरे मैं तो लड़िया ढकियलती रहे हूँ।" दोनों जनी एक एक टहल कइ लइहैं, ओकरे बाद मोबाइल देखिहैं, यहाँ बाहर घूमिहैं। अब हम यही चूल्हे मरी अकेले। दूनो जनी, परस के दिहल खातिउ नाय। का रे छोटकी, इहे दलिये भतवा खाली बनाए है, सब्जी रोटी नाय बनाए का? अरे हम तो दाल भात खा ली तो हमार पेट छूट जात है बहिनी, सब्जियो रोटिया बनाई देहे होती। जेका सब्जी रोटी खाए क होए ना, वो आज बनाई लिए। हमरे इतनी ताकत ही नाय ना चली, हम 2-2 किलो आटा सानी, अब खाइए भर रोटी पोई। हाँ? तो का रे, इहे दलिया भतवा खाए के हमरे सब रहबै दिना भर? एक दाईं तो खाए के मिलत है, तो वो लिच्छा दाल भात खाई। हाँ, तो इतनी रोटी खाए के सकबे ना, तो बनाई लिए दूनो जनी, अब खाई लिए। हम जवन बने पाउब, उहे बनाई के दियब। मने बहिनी, तू तो यस कहती है, जैसे लागत बा कि हमरे सब ओलर के सोवत है, तू ही लड़ियावा ढकेलती है। अरे, तू खाना बनावती है, तो का हमरे सब और टहल नाय करत है बहरवा के? अरे बहिनी, जैसे लागत बा नोखे तू ही खाना बनावत खवावती है सबका। जबले तू नाय आए रहू, तबले हम ही तो बनावत खवावती रहन है। हम तो नाय कही हो ऐसे कहन। तो नाय कहत रही तो तू ही बनावा करा, हम ना बनाए पाउब इतना ढेर ढेर रोटी। मने अब लीला देखा बहिनी, 7-8 साल से अकेला हम मांजती रहन, बनावती रहन, खवावती रहन कुल घरन का। सोचन देवरानी आई जाए, चूल्हा चौका छुट्टी पाउब। तवन यंता बहिनी खाए भी ना मार डरई है। ये दाल भात संझव के, दाल भात सुबेरे, दाल भात दोपहरे, इनका मेनुए ही ना चेंज हुअत कौनो टाइम। मझली जवन पाए है तवन खाई ले, अब खा के चल फरहर हो, चल अपन अपन टहली देखी। अब्बे बूढ़ा अइहैं तो अपन समझिहैं। अब्बे हम बूढ़ा से कहब ना जीजी, कहब अब्बे बूढ़ा से कि जबले हमरे बनावती रहन, त बिना रोटी कवर नाय तूरती रहिन। अब्बे एक्को जून रोटी नाय बनावती रहन, त बूढ़ा मारत रहिन, महाभारत मचाए दियत रहिन। अब कैसे दलिया भतवा खइहैं? अब ना अटके बूढ़ा के गटइया में दलिया भतवा। चुप रहा मझिला बहिनी, हमार तो बोलतीन बंद होइ गवा दादा, जौन पाई ही तौन खाई लिया थी, खाए चुप्पे निकल लिया। हे नहीं तो, जब इहे बना बा जीजी तो खाइन के परे मजबूरी में। अरे छोटकी, अरे छोटकी, पनिया दे रे, अटक गा हमरे भतवा। इतने जब अटकत है, तो पनिया लइके बैठा करा जीजी। मने खानवा तू दे दिहु, पनिया नाय दे सकती है? पनिया दूसर केउ दिया आए का? का तोहरे दूनो जनी खात गोड़ नाय ना, ई पनिया लइके बैठा? चली खानवा बनाई, खानवा परस के दी, तब के पनिया दी। चुप्पे खाए चली जा और सरकारी नल का पानी पी लिया जाए, पानी वानी ना दिया भाई। अरे बड़ी बहिनी, अरे भाग दखिनही भाग। भागा बहिनी, भागा जाई पहले पानी पी, खाना पीना गए अपने ऐसी तैसी में। माने परे तुमका एकदम दई के रचिन हयू। बतावा, बेचारा के अटका रहा, पानी तक नाय दी। हाँ, तो तू बड़ी नीक हो, तू ही दे दे होती। भागा, तैसे तो बोला बेकार बा। जाई हमहू चली जाई वहीं दुआर में, वहीं खाई लिए, वहीं सरकारी नला पी लिए पनिया। नाहीं हमरे अटके तब हमहू भागे के परी। देवरानी हुआ कि देवरानी का पूछ। चार दिन से बनावे खवावे काहे लागिन, लागत बा जैसे खरीद लिहे यहाँ। यैसे उल्टवासिन करब इनके सबके साथे, तब ये सब भले रहिहैं। हैं, ई का जाने है कुल घरे, मारम नचन नचाए लिए बही नचन। अब बूढ़ा टूढ़ा का जनी कहाँ रहि गइन, और तीन खाए लिया तीन त जाइत हमहू खाइत। भले नाय बना रहा, त मारे आफत किहे रहिन, अब बनी गवा त नाय देखाए परती है। होए, जात है परस के हम खाए लिए बे, जेकर मन कहे खाए, मन कहे वैसे रहे। ए नहीं तो। हियाँ हम केहू ठेका लइके ना आए है। खाए खाए निकल ली सब जनी। अब चले फलानी अकेले मांजे धोवे, तब वही लागे धरे। का बताई बहिनी, यह मना कहत ना, ईंटा ऊंटा लइके कुल बर्तनवा कूची काची डराई, हैं, फोरी फाड़ डराई, मिल जाए छुट्टी। जौने घरे बियाह होइगा बहिनी, कि न मनसेधू क सुख मिलत बा, न परिवार के सुख। कही त हमार माई दादा का जनी का देख के बियाहवा कीन हमारे इनके घर। तना हम उबियाए गई इनके सबसे, यह मना कहत कि छोड़ छाड़ के भाग जाई। राम दे जब केहू मिली जात हमरे मन कई ना, त हम फरार होइ जाइत। यहीं रहते उछिन्नी गाड़ू, कमाते, गन्ना गोड़ते, मजूरी करते। मरत हैं, भूजी डावत हैं उछिन्नी गाड़ू। न कब्बो कौनो शौक पूरी करे का, न सिंगार पूरा करे का। सबका मनसेधू देखत है बहिनी, रोज चाट लावत है, समोसा लावत है, जलेबी लावत है, खवावत है अपने मेहरारून का। आ ये उछिन्नी गाड़ू, जब कभो लउबो करिहे चार पत्ता चाट, त दइ दइहे अपने माई का। इनके माई तिनची, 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 तिनची बाँटत, बाँटत हमरे लगे पहुँचत, पहुँचत उहे दुआना पहुँचत है, उहे दुआना चाटी। साड़ी लुगा बहिनी, कभो नाय ना के अपने मन के पहिरे के पाई। ले इहे बूढ़ा उहे 500 वाली, 600 वाली, चाहे पहिरा, चाहे वैसे रहा। ए उछिन्नी गाड़ू, कमइहे त कुल पैसा लाके अपने माई के दे दइहे। ई नाय कि पैसा कौड़ी हमका दिए त हम अपने मन के खरीदी ली। मनसेधू से एकदम हम उबियाई गई बहिनी, एकदम इनके साथे हमार रहइन का नाय मन कहत। एक मिला बा उछिन्नी गाड़ा, एकदम बेरोजगारे बाटे। ये जान ले हमार माई दादा बियाह कइके मारी हमार जिंदगी बेकार कइ दिहिन। नैहरे में जबले रहन का शान रहा, हीरोइन बन के चलत रहन। और जब से इनके घरे आई गएन, तब से हमार तो एकदम हालत खराब होइ गए बा। काव से काव बनाए दिहिन उछिन्नी गाड़ू हमका। एकदम जिंदगी हमार नरक होइ गए बा, नरक। अपने तो उछिन्नी गाड़ू दिन भर कहूँ यहर घूमी है, कहूँ वहर घूमी है। अब हम यही टहल करत करत मरी जात है। एकदम ई कौनो काम का मनई नाहीं, न कौनो काम का उछिन्नी गाड़ा। काम के न काज के, दुश्मन अनाज के। हम तो कहत ही बहिनी, बेरोजगार मनई से बियाह न भा होत हमार तो बढ़िया रहा। एकदम जिंदगी हमार नरक होई गा बा इनके साथे बियाह होई के। और हो भौजी, पाए लागी। खुश रहा देवर जी, खुश रहा। कहाँ सबेरे सबेरे मार घूमत हा? कलिहाँ बम्बई से आएन भौजी ना, तो हम कहेन बहुत दिन होइगा सबसे मिले जुले, जाई मिल आई। अच्छा, कमाए गए रहा का देवर जी बम्बई? हाँ भौजी, गवा रहन बम्बई कमाए, मजबूरी जवन न कराई दिए। अरे भैया, अबहीं तोहार बियाह भवा न गवन, कवन मजबूरी तोहरे लगे आई रही, गया भौजाइन के छोड़ के बम्बई कमाए? अरे भौजी, यह तो सबसे बड़ी मजबूरी बा। रुपया पैसा कमाता ही नाहीं रहन भौजी, वही के मारे बियाहवा ही नाहीं होत रहा। तो हम कहेन जाई बम्बई कमाई, कुछ बैंक बैलेंस बढ़ाई, तब वही लागे बियाह हुआ हुए बढ़िया लड़की से। कहूँ हमार बियाहवा ना ठिकात बा भौजी, कहूँ बढ़िया लड़की देख के ठिकवाऊ तू। बियाह नाहीं होत बा? अरे भैया, इतना कमात धमात हा, तब नाहीं तोहार बियाह होत बा। हमरे एक जने के देखा, न एक्को चवन्नी कमाई न धमाई, तवन हमसे बियाह होई गवा। सही कहत हऊ भौजी, भैया तनी नीक मेहरारू पाई गे, एकदम जान लिया उनका तकदीर बड़ी तेज ही रही। हम तो झंखत हई, हमें कहूँ लड़किये ना ढंग के मिलत बिया। पता ना का चाहत हिन आजकल का लड़किये। ए भैया, आजकल का लड़किये का चाहत हिन ना, एका केहू ना जानी पाए। हाँ, आजकल के बिटिहनिन खात हिन कम और पहिरत हिन ज्यादा, एका जान लिहा भैया। लेकिन भौजी, एक बात तो बा, भैया से तोहार बियाह होइगा ना, जान लिया भैया किस्मत चमकी गए। नाहीं त कहाँ मैं है और कहाँ तू है। अरे भाई, किस्मत उनका चमकी बा, और हमरे किस्मत में तो आग लाग गई बा। इनसे उछिन्नी गाड़ू से हमार बियाह होइगा। का बताई भैया, जरता जिंदगी हमार बीत ही जाती बा, यह जान लिया। काहे झूठ बोलती है भौजी? देखत हई एकदम मार चमकती है, तवन कहत हऊ जरता जिंदगी बीत जाती बा। का चमकत है भैया, ई तो खाली अपने देवर लोगन की ताई चमकत है। और उनके उछिन्नी गाड़ू के बूत बा, आज तक न कभो एक ठो लिपस्टिक लाके देहे हैं, न पता बिंदी देहे हैं, न कभो सेंदूर टिकुली लाके देहे हैं, न एक ठो साड़ी खरीद के देहे हैं। जिंदगी खाली यही गांव में मेहनत मजूरी करे हुए, कहूँ केहू गन्ना गोड़े जाए बा, कहूँ केहू खर जोते जाए बा, कहूँ केहू मड़ई छावे जाए बा। ये हरवाही ने इनका करे बा जिंदगी भर। कमात है भैया न धमात है, बस खाली यही गांव भर में घूम घूम ये हरवाही करत है मजूरी। देश परदेश ना इनका कमाए जाए के मन कहत भैया कि चला जाए दुइ पैसा कमाए। खाली यह गांव में रह के मेहरारू रखावत है, ये सब हुए हमार मेहरारू कहूँ भाग जाए। मेहरारू कदर न करिहे, मेहरारू के शौक सिंगार न पूरा करिहे, खाली मेहरारू रखइहे। हमार तो मन कहत ना कि फुरे हम भाग जाई। अरे भौजी, ई का कहती है? सही कहत हई भैया, एकदम हम कचाए गई ऐसे उछिन्नी गाड़े से। बतिया सही कहत हऊ भौजी, उहै निहादी बा, अंधरे के हाथे बटियर लाग गए बा। उहै तो देवर जी, देखत हा न सकल न सूरत, हमका पाई गए मुफ्त में, ऊपर से कौनो कदरे नाहीं करत है, कमा देतो नाहीं है कि हमार शौक सिंगार पूरा करे। जाए दे भौजी, बियाह भवा त अपन सातों वचन निभावा, का करबू? आ सात वचन के पकड़े भगवती, वचन न फचन, है ना ही तो। ओ उछिन्नी गाड़ू अपन अक्को वचन नाहीं निभावत है, हमहिन कुल वचन निभाई। से भैया कहाँ गवाया है? आए रहन तिनची वनहू से मिल लीत। अब भैया घरे मन के गोड़ रुकात है, कहूँ गवा है यही गौवा में, कहूँ इनके दुआरी चाट ले है, कहूँ उनके दुआरी चाट ले है, जहाँ चाहे नाश्ता पइहे अपन कई लिया थे। अब मेहरारू चाहे खाए के पावे, चाहे वैसे रहे। मने भौजी, भैया तुहें कौनो चीज के सुख दिया त ना आया है? कौनो सुख ना दिया त है भैया, कौनो। यह जान लिया हम बहुत परेशान है इनसे। चला ठीक बा भौजी, टेंशन जिन लिया, अब हम आए गए है ना, अब तोहार देखभाल हम करब। का कहे देवर जी, का कहे? ई कहत हई भौजी, हम आए हई त जवन कुछ तोहरे घटे बढ़े, जब हमसे कहबू त हम लाए के दियाबै। हाँ, तू टेंशन जिन लिहू, तोहर देवर भाई जिंदाबाद बा। का भवा भौजी, शॉक लाग गा का? शॉक त लागिन गा देवर जी, लेकिन काहे मजाक करत हा हमसे? अरे नाही भौजी, मजाक ना करत हई, हम सीरियसली कहत हई। तू हमका बहुत नीक लागत ही, तू जवन कहबू ना हम सब करबै। सही देवर जी? और का भौजी, हम बहुत दिन से यह बतिया तुमसे कहवइया रहन, लेकिन कुछ कमात धमात नाय रहन, गाँव में रहन ना, यही मारे कहत नाय रहन। अब हम रुपया पैसा खूब कमाए लागन। जानत हयू, बम्बई में बैंक मैनेजर हई। अरे मोरी मैया हो, तब तो पूरा हरे रुपया कमात हुआ बा। पूरा हरे का भौजी, एकदम रुपया पे सोई थी, रुपया पे जागी थी, रुपया खाई थी, रुपया हगी थी। अरे मोरी मैया, तब तो यनही से हमार बियाह होए के रहा। लागत बा भगवान जोड़िए गलत बनाए देहिन। का कहत हऊ भौजी? कुछ चाहत हुए ना तो बतावा, अब्बे हम जात हई बजारे और संझा के लाए के दे दियब चुप्पे से। अरे जा देवर जी, काहे मजाक करत है? मजाक ना करत हई भौजी, सही कहत हई। कुछ खाए पिए के मन कहत हुए, जलेबी, समोसा, चाट वाट ना, तो बतावा, अब्बे संझा के लाए आऊ। अरे भैया, का बताई, बहुत दिन होइ गवा बाटे, यही जान लिया, चाट समोसा जीभी तरे नाय गवा बा। आ जलेबी, जलेबी तो होइ गवा हुए 6 महीना खाए। तब भौजी तू चिंता जिन करा, अब्बे हम संझक बजारी से चाट, समोसा, जलेबी कुल लइके आउब तोहरी ताईं, और वही खिड़की कहीं पकड़ाई दिया, लइ जा खाइ लिहू। ठीक बा देवर जी। अच्छा हे भौजी, आपन नंबरवा दइ दिया तू, जैसे जब मोहाइत वहाइत ना तब फोन करी थी, अपन बतलावा जात रात बिरात। ठीक बा, नंबरवा नोट कर लिया, 76 72 69 69 77। सुना, डायरेक्ट फोन जिन किहा, मिस कॉल मारे, आ जब हमरे मनसेधु न रहिहैं ना, तब हम फोन करब। ठीक बा भौजी, अब हम चलत हई, संझक मिलब। का रे खदेरुआ सारे, ते हमरे मेहररुआ से बैठ के का बतलात है? अरे भैया आइ गया, कुछ बतियात ना रहन भैया, वही तोहरे बारे में पूछत रहन। हम पूछत रहन भौजी से कहाँ गए भैया। का रे सारे, जब रहिया मा की आवत रहे वहीं तो हम खड़ा रहन, अखिया से देखान ना है का तोहका? अरे भैया हम ध्यान नाहीं दिहन। हाँ हाँ, तोहार ध्यान कहूँ अलग अंतय बा, हमें लागत बा ऐसे ही थी। दुइ पैसा कमाए लागे ना, वही मारे अखिया उल्टी गई बा। हाँ भैया, तुहूँ उल्टा सीधा बोला था। पटीदार सारे वैसे होबे करत है। हाँ, दूसरे घर बर्बाद करे में सबसे पहले आगे रहत है। का भैया, तू तो फालतू दिमाग लगावे लगा था। अरे बहुत दिन के बाद आए रहन बम्बई से कमाई के, तो हम कहन चली मिल आई सबसे, और का दूसरी बात ही बा। कहो नानी, हमका देखते भर में तोहर गुब्बारा फूल ही जात है, मुँह फुलाए बैठी रहा तुम घेम खान। आ ऐसे देखत रहन, ऐसे सारे से बहुत हँसी हँस बतिलाती रही हूँ, मुसुक्की मार मार। हाँ तो छोट देवर हुआ, बतलाई लिहन तो का तोहरे छाती पे सांप लोटै लाग का? हमसे तो नाई कही हो इतना प्रेम से बोली बतलानी हूँ। नाही तुहे काटे दौरी थी, नाई बतलाई। वैसे तोहर सहुरवा बात का तुमसे बतलाई प्रेम से? ओ भाबा हमरे सहुरवा में, हाँ? कमा खवाए ना पावत हई तुमका, कि पहिराए ना पावत हई। का खवावत हा, का पहिरावत हा? जिंदगी जरतत बीतत बा हमार। जब जितना कमात हई वही हिसाब से खवावत पहिरावत हई, ज्यादा लालच ना करे के चाही। जितना पावतिया वही में खुश रहा। का दे दिया तहा, का ले आवत हा हमारी ताई उछिनी गाड़ू जाओ नहीं खुश रही। जरता जिंदगी बीत जात बा, न टिकुली जुहात बा तोहरे, न सेंदूर जुहात बा, न कहियो एक पत्ता चाट समोसा जुहात बा। सरऊ तू वहीं खड़े है, निकल कर ले हमरे घर से। ससुरऊ नहीं के, दुइ पैसा कमाए लागे आहे, आग लगावे हमरे घरे। अरे भैया, हमका काहे बिगड़ाता है? हम काव केहे हई? हे नाही तब। ससुरऊ रुपया कमाता है ना, तो अपनी ताई कमाता है। यहाँ आके हमरे मेहरारू भड़कावा ना करा, ना फिर लठियावे लागब ना तो सही होई जाबा। देखा भैया, तू गलत समझता, हम तो भाभी से तिनची हँसी मजाक करे आए रहन है। जा के अपने घरे हँसी मजाक कर, हमरे घरे देखाई न पारी, बताई दिया थई। ठीक बा, जात हई भैया। मेहरारू पाए गा हैं लल्लन टाप, कौनो कदर करबे ना करते, दूसर के बोलत है तो जरी जात है। भगाई दिया उछिन्नी गाड़ू, तोहार करेज जुड़ाई गवा। बेचारू तिनची वहाँ से हँसत बोलत रहन, हमार जीवान होत रहा, वहाँ ना तुमसे देखी गवा। देखा मालकिन, हमार बात सुना, ये सब हुए पटीदार, और ये है एक नंबर का लफंगा, और इनके सबसे ज्यादा बातचीत करब ना बहुत बेकार बा। लफंगा हुए उछिन्नी गाड़ू, इतना रुपया कमात है, कमाए कमाए देखत है घर बनवाए लीन, गाड़ी खरीद लीन, बैंक बैलेंस बनाए लीन, आ तू कहत है बहल्ला हुए। लफंगा तो तू हुआ, ना एक कप चवन्नी कमाए का ना धमाए का। अरे तूसे तो भलेन बाटे, चाहे लफंगा हुए चाहे जवन हुए, कम से कम रुपया तो कमात है। एकरे माने हम रुपया ना ज्यादा कमात हई तो तै हमार कदर न करबी? का करब? हम कहत हई मालकिन सुधर जा, अब आज के बाद वैसे बोलत हम देखी ना। वाला बतलाव का कइ लिया बा? उठाओ लाठी सही कइ दिया। अरे तो तोहरे मुड़े में एक्का बार बचे रही हो जान लिहा, हाँ। तू मरबत का हम तोहे छोड़ दिया भाई? ना जेल कराई दिहन तोहरे कुल घरन का, तो रंगीला हमार नाम ना है। उछिन्नी गाड़ू, अपना कुछ कमा के लाग देई है ना, आ केहू से बतलाए, तो वह इनके आँख फूट जात है। मने तू मनबू ना, बतलाबू ऐसे? हाँ, बतलाब। देखे खोई देखा ना, आँख फोड़ लिया। अरे, तुहर काम ना हम पूरा कर पावत है, शौक सिंगार ना पूरा कर पावत है, तुहर पेट ना भर पावत है। कवन शौक पूरी करत हा? का दे दिया था हमका? कहियो सोझे मेकअप ना लाइक they है ढंग से, कहियो चाट चाउमीन खवावत है। आखिर का चाही तहिका? रुपया चाही, रुपया। हाँ, रुपया कमाए के दिया। अरे, तो रोजे तो कमाए जाई थी, 100, 300, 400 रोज कमाए के लाई तब और कितना कमाई? हे, कमाए के लाइक they दिया थे अपने माई का, तोहर माई बटोर के धई लिया थी, हम दिया थी कब? 200, 300 में काम ना चले, ढेर ढेर रुपया कमा। हाँ, ना कमाबा ना तो हम ऐसे बतलाब, देखी का कई लिया थे। काव बताई भैया, गलती हमरे हुए, हम कमात धमात होइत तब आज ये ऐसा ना करत, लेकिन काव बतौबे करी, एका छोड़ के जायुक ना मना कहत। कहूँ हम कमाए चला जाई भैया, आ ई फरार ना होई जाए। नाही, नाही, हम कमाए फमाए ना जाबे, यही गाँव देश में जवन मिले मेहनत मजूरी, वह करब। तनी नीक मेहरारू छोड़ के चली जाए तो हम काव करब? छिन्नी गाड़ू नहीं के, ना कुछ लिए का ना दिए का, केहू दियत बा तो वह इनके आँखी ना देखी जात बा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। का बताई बहिनी, 10-12 दिन होइ गवा पड़ोसी वाले देवर जी से बतलात हमें। जब से बतलात है बहिनी, तब से लागत बा जैसे हमार पूरी जिंदगिये चेंज होइ गई। पहिले त बहिनी यह घरा एकदम काटइ दौड़त रहा, एकदम इहे मन कहत रहा घर दुआरवा छोड़ के भाग जाई। लेकिन अब तो इतना अच्छा लागत है ना, इतना नीक लागत है, दिना रतिया कुल एकदम जैसे सुहानी होइ गई बा। काउ बताई, बड़ी जोर मोह लागी बाटे, फोन कइके बतियाई ली का? आज हमार आदमी हइये ना आया है, गवा है कामे पे, नाइट ड्यूटी, रतिया में इहे हइये ना, लावा बतलाई ली। अबहीं संझे भई बाटे, कह दी बजरिया से जलेबी समोसा कुल लइके आवे। हाँ बहिनी, परसों लाए रहे जलेबी समोसा, चाउमीन वाउमीन तो खाए रहन, आज हमार जिभिया चटर पटर करत बा। लावा फोन कइके बलवाई ली, वैसे देखियो ली मोहन है, और वैसे चाट जलेबी समोसा आई जाए खाई लेबे। हम तो भैया अपन व्यवस्था बनाई लिए है, चाट चाउमीन समोसा जलेबी कुल मंगाई के खाई ली थी। हाँ, और कहियो कहियो मन कहत है तो पिज्जा बर्गर मंगाई ली थी। एक जने हमरे यहाँ रहे उछिन्नी गाड़ू, निठल्लऊ, बेरोजगारऊ, न कछु कमात रहे, न धमात रहे। महीना महीना बीत जात रहा बहिनी, 6-6 महीना एक पत्ता चाट नाई रोजी होत रही जीभ तरे धरे का। लेकिन जब से अपने देवर जी से बतियाए लागेन ना, तब से यह जान लिया बहिनी, हमार चांदी चांदी बा। चांदी का बहिनी, सोना बा। हाँ, जब मन कहत बहिनी, जवन मन कहत तवन मंगवाए ली थी, और भाई के धई के दाना की दी थी यही कोठरी में। ऐसे थी बहिनी, हमार दसों अंगुरिया एकदम घिये में बा। आज आए ना रहे एको दाईं, देखक ना पाए ही, जान ले हमार जरा छटपटियात बाटे। अब फोनो ना करे रहे। लावा फोनो कइके बलवाई और चाट चाउमीन मंगाई के खाई, जिभिया एकदम चुटुर पुटुर करत बिया। फोनवै ना उठावत है, सोई गवाए है का? हेलो, का हो भौजी, अबहीं की याद आवत बा? अक्को दाईं फोन नाई किहु दिना में। अरे देवर जी, का बताई, आज हमरे हसबैंड संझा वाले घर ही रहे और खाना वाना बनाई के उहे दियत रहे उनका टिफिन लेके जाए ताई। आज उनका नाइट ड्यूटी बाय। अच्छा, अरे भौजी, तब तो रास्ता आज क्लियर बा। पहिले ई बतावा भौजी, ताई फोनवा किहु? अरे देवर जी, इहो पूछे वाली बात या? तुमसे मिलने को दिल करता है देवर जी, तुमसे मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है देवर जी, तुमसे मिलने को दिल करता है। तुम ही हो जिस पे दिल मरता है, तुमसे मिलने को दिल करता है देवर जी, तुमसे मिलने को दिल करता है। अरे भौजी, हमरो तुमसे मिले के बहुत मन कहत बा। कहतू त चला आइत तुरंते। अरे हम तो यह चाहते है, वही ताई तो फोनवा करे है, तू चला आवा। ठीक बा, फिर खिड़की दरवाजा सब खोले रहिउ, हम आवत हई। खिड़की दरवाजा खोले जरूरत ही नाई ना, हम यही अंगनवा में मोल्ली है। अच्छा, अच्छा। अच्छा सुना, आवत है ना, तब वही संझे भई बाटे, चला जा बजरिया, और बजरिया से हमरे ताई चाट, चाउमीन और जलेबी लिहे आवत हो गरमे गरम। जलेबी जिन लाया, इमरती लाया आज। अच्छा ठीक बा भौजी, जवन तू कहबू तवन ले आउब। रसगुल्लवा ले आउब का? लाया आया देवर जी, रसगुल्लवा तो हमार फेवरेट हुए। अच्छा फिर ठीक बा, तू फोन धरा, हम तुरंत गाड़ी उठाएन, तुरंत बाजार पहुंचत हई और तुरंत लइके तोहरे घरे पहुंचत हई अब कुल आइटम। ठीक बा, रखा फोनवा, हम तोहार इंतजार करत हई। ठीक बा भौजी, धरा फोनवा। I love you. अरे देवर जी, I love दुई। काहू बताई बहिनी, हमरे त न ओलरे चैन बा, न बैठे चैन बा। जल्दी अउते बहिनी, जल्दी देखी त अपने देवर जी का। राम धे, जबले उनका देखी ना ली दिना भरे में एक दाईं ना, तबले हमार जियरा ही नाई लागत। यह जान लिया बहिनी, जब देख ली थी उनका ना, त हमार जियरा एकदम हरियर होइ जात है। और एक जने हमरे जौन कोयला हटाऊ, वहाँ चंदिया हाउ, छिन्नी गाड़ू, उनका देखते भर में बहिनी हमार दहिया जर के कोयला होइ जात है। हाँ, नहीं तो कमाए के न धमाए का, खाली उहे रौब झारे क कहि दिया। रुपया पैसा कमात होते खूब हनक के बहिनी पुरहरे, त रौब झरते त तिनची नीकौ लागत। कमाई धमाई एको चवन्नी हइये न, और देखइहे रौब। बोल दिया थे बहिनी, हमार देह जरी जात है एकदम जैसे कौआ। देवर जी इतना मीठ मीठ बोला थे बहिनी, सुन के एकदम हमार तन मन सब झूम जात है। बड़ी देर होइ गए बहिनी आए ना, केतनी देर लाग गए बजरिया जाए में। स्प्लेंडर गाड़ी लिहे हैं, भुर्र से जाए भुर्र से आवे, 5 मिनट नाई लागत। अउते होइहैं। अरे हम बलाई हमार देवर जी न आवे, ऐसन होइ नाई सकत। सखिया रे सखिया देवरई पे मनवा डोले, सखिया रे सखिया देवरई पे मनवा डोले। अरे वाह, आज तो भाभी एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। का बताई, भौजी बलवाए तो लिहिन हमका, लेकिन हमार तो जियरा एकदम ऐसे धुकुर पुकुर, धुकुर पुकुर करत बा। केउ होई ना दादा, नाहीं देख ले केउ ना, तो हमार हाथ गोड़ तूर के यहीं सुरमा बनाई दइहैं कुल घरे इनके। एक तो भाई सग्गे पटीदार होई, झगड़ा टंटा वैसे होती रहत है हरदम दूनो घरे से, और कहूँ देख लेइहैं इनके घरे वाले ना, तो हमार तो बढ़िया हजामत बनइहैं। चला कौनो बात ही नाहीं ना, अब तो जब कदम आगे बढ़ाई ले है, पीछे ना हटब। प्यार किया तो डरना क्या, घुट घुट के आहें भरना क्या। वैसे केहू देखात तो नाहीं ना, खाली भौजी अकेले हईं। भौजी, ए भौजी। अरे देवर जी, आइ गया। आवा, आवा, बैठा खटियावा पे। ए भौजी, ई बतावा, केउ बाय त ना है? अरे नाही देवर जी, डेरा जिन, केउ ना आए ना। हमार दोनों देवरनिया हुआँ कमरवा में हईन, आ हियाँ हम अंगनवा में अकेले हई। हमरे हस्बैंड चला गए कामे पे। लिया भौजी, जवन जवन कहे रहू तवन तवन सब लाया है। जलेबी, समोसा, चाउमीन, इमरती सब लाए है। अरे वाह देवर जी, एक ठो तुहिन तो हया जवन हमरे मन के हया, यह जान ली, यह जान लिया देवर जी, तुहे देख ली थी ना, तो हमार जियरा एकदम हरियर होइ जात है। अरे चुप रहा भौजी, तोहार हरियर हुअत कि नाय हुअत, लेकिन यह जान लिया भौजी, तुहका जब हम देख ली थी ना, तो हमार जान लिया नीचे से लइके ऊपर ले पूरी देहिया एकदम झन्न होइ जात है। एतना तू हमका नीक लागत हू भौजी, एतना नीक लागत हू ना कि हम काव कही। वैसे भगवान तुहका फुर्सत मा बनाए बाहैं। हाँ, एक दाईं जे देख लिया ना, तो ओकर नजर हटि नाई सकत। अरे चुप रहते देवर जी, हाँ। सही कहत हई भौजी, मजाक ना करत हई, एकदम हीरोइन फेल है तोहरे आगे। वैसे देवर जी एक बात और बाटे, तुहू कौनो हीरो से कम नाय हया। अच्छा भौजी, एका जवन लाही खाई लिया गरमा गरम, तब वही लागे बातचीत हुए। अरे का हम अकेले खाई लेबे, तुहू खा। अरे भौजी, हम तो बजरिया हरदम जाते रही थी, खाते पियत रही थी, तू खाई लिया। फिर अब्बे हम खाई लेबे, पहले बतलाई लिया जाए। अरे भौजी, इतना हड़बड़ान काहे हो? कवन कहीं हम भाग जात है 1-2 घंटा में? आज रात भर यहीं रहब तोहरे साथे। हाय रे मोरी मैया, सही कहत हा देवर जी? हाँ भौजी, सही कहत हई। चला फिर ठीक बाटे। अरे मोरी मैया हो, देवर जी तो चला गए हैं कामे पे, नाइट ड्यूटी में। तई छोटकी कैसे बतलाती बा फुसुर फुसुर। दखिनाही, हे दखिनाही। ये एकरे गुगुट्टाही का जानी केतनी उंघाई लागत है। अबहीं परतिन बा खटियावा पे, तुरंते हाँ हाँ करे लाग। दखिनाही उठ रे उठ। हे, हमरी जान चोर हली गा बा घरा में। अरे मोरी माई रे, कहाँ जीजी कहाँ? चुप, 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 चुप। कहाँ बा जीजी चोरवा, कहाँ बा? ए हे मझिली, छोटकी अंगनवा मल्ली बा, आ हमका जैसे लागत बा ना, उ केहू से बतलात बा। चल चुप्पे चुप्पे देखी तो। अरे हाँ बड़की जीजी, ई छोटकी के चाल चलन हमहू के ठीक नाय लागत बा। पता नाय कैसे लुकाए लुकाए बतलाती रहत है हरदम, किचनवा में हरदम बतलाती रहत है, और जैसे हमें देखत है ना तैसे सौचाप कइ दियत है। छोटकऊ तो बटनिया वाली मोबाइलिया लिहे हैं, ई तो वीडियो कॉल बतलात है हरदम का जानी कैसे। हमहू के लागत बाटे कुछ गड़बड़ करती बाई। चल देखी जाए तो चुप्पे चुप्पे। धीरे से दरवाजवा खोले दखिनाही, नाय कौनो होए अगर ना तो भाग ही जाए। अरे बापा रे, ई दरवाजवा के खोली? हे देवर जी, जल्दी से खटिया तरा लुकाई जा, हमें लागत बा केहू आवत बा। अरे बापा रे बापा, लागत बा आज भौजाई के चक्कर में कुटाई जाब का? लागत बा आज हमरे प्यार के भूत उतारी जाए। जल्दी करा, जल्दी घुसरा, घुसरा खटिया तरा। अरे मोरी माई हो, ई तो हमार दोनों जेठनिये हुए। आ जीजी, तुहू झूठे हमार नींद खराब कइ दियो। कहाँ केहू बा? ये छोटकी त अकेले बैठी बा। अरे भतार काटव नहीं के, आखिर एतनी रतिया की बैठ के काव करती बाटे? रोज तो मुँह बाय के सोए जाती रही। ई का फंगवा में लेहे बाय? चलो देखी त। का भा रे छोटकी, आज तोरे उंघाई नाय लागत बा का? छोटकऊ नाय है त। नाही, नाही जीजी, जात रहे सोवे। सोवे जाती रहे। अच्छा ई बताओ, अबहीं केसे बतलाती रहे तै? ए मोरी मैया हो, लागत बा बड़की जीजी सुनी लिही का? केसे बतलाती रहे जीजी? अकेले है तब केसे बतलाब? हम तो सुनेन बहिनी अपने कोठरिया मा से, का जानी काव काव बतलाती रही। हमहू सुनेन है छोटका, झूठ ना बोला। अरे ऊ, हे जीजी, जब हम सोवे लागी थी ना, तब मंतर पढ़ी थी, उहै मंतरवा पढ़ती रही हुआ जीजी, उहै सुने हुआ वो। मंतर? अरे बहिनी, सोवत के कवन मंतर पढ़ा जात है? हनुमान चालीसा जीजी, हनुमान चालीसा, जौने भूत पिचास निकट ना आवे। सुनियो ना कहत रहन है, भूत पिचास निकट ना आवे, महावीर जब नाम सुनावे। अच्छा, हिगरा त नाय रहा ना, तबे ना जानी पाए। अच्छा, ई बताओ, ई ठोंगवा में का लइके बैठी है ये जुनिया का? अरे जीजी, कुछु नाय। कुछु ना हुआ, का करे लुकवाए लिहो? ए जीजी, कुछु त जरूर बा ये ठोंगा मा, तबे लुकवावत बा छोटकी। जवन हुआ बताए दिया, का करे लुकवावत है, का हमरे सब छोरी लियब का? मेकअप वेकअप मंगाए रहे का देवर जी से? हाँ, हाँ जीजी, हाँ, लिपस्टिक बा, बिंदी बा, सेंदूर बा, टिकुली बा, ये कुल बा जीजी। अरे बहिनी, बहुत सही किहू मंगाई लिहू, ये सैती हमारा सेंदूरवा एकदम चुकी गवा रहा। ला तीन चिक दई देता। हे जीजी, ये जुनिया का करबू का, ये जुनिया मेकअप करे जातू, सबेरवा लई लिहू। नाही बहिनी, तू लइ जा धइ लेबू अपने कोठरी में ना, तो हमरे सबका आँखी ना देखबू। यही लागे दइ दी। नाही जीजी, यही लागे हम ना दियब, अब सबेरे लिहू। हमें लागत बा ना, दाल में कुछ काला बा, तबही देखावत ही नाहीं ना। अरे हमारी मैया हो मैया, अरे बड़की जीजी, ई टिकुली सेंदूर ना हुए, समोसा, जलेबी, इमरती, चाउमीन, चाट, ई कुल भरा बा यहमा त। हे मझिला जीजी, ज्यादा ताका झाकी जिन लगावा करा, जानी कि नाहीं? हुए त चाट, चाउमीन, जलेबी, का करबू? का तोहरे माना खाई ना का? माने बहिनी, हमरे सब कहिया चोरी चुप्पा खाएन है अकेले कि तू ही मंगा मंगाई खाए ला? हम मंगाए ना जीजी, जानियो, वो नहीं लाई के दिहिन ही। अरे बहिनी, ई कहिया से नियम चली गवा कि अपने मेहरारू के लाई के अकेले दे दिए और घर के मनई पउबे न करे? आज तक तो ना हमार मनसेधू यस कहियो किहिस, ना मझिली के मनसेधू कहियो किहिस, और ना तोहार मनसेधू कहियो लावत है। आज कैसे ई उल्टी गंगा बहि गई? और का, ई तो सासू अम्मा नियम बनाए हैं कि घर में कौनो सामान आवे तो वो नहीं बांटत हिन, तो कैसे तोहरे लगे पहुँच गवा पहिले? तू सब जनी का चाहत यहाँ? तोरे सब जनी मारा हम खाई पी ना का? नहीं, नहीं बहिनी, छोट मोट हुआ खा पिया, ओकर मिनाही नहीं ना। लेकिन अभी दिन फकिन जिन करा जीजी, जानी कि नहीं? तू सब जनी सोचत यहाँ कि जैसे हमरे सबका मनसेधुआ ना हमरे सबका लाइ के दिए थे खाए का चोरी चुप्पा, वैसे यहू का ना दिए। नहीं, नहीं, तू बहिनी मंगावा और खा, हमरे सबका ना कौनो दिक्कत बा। हमरे विश्वास ना है ना कि छोटकू इनका जलेबी, समोसा, चाट कुल लाइ के दई है चोरी चुप्पा। हमें लागत कौनो आए रहा जरूर। किनु छिन्नी गाड़ा गावा कहाँ? ये बड़की जीजी, हमका लागत ना कौनो आए त ना आए रहा। उहे तो हमहू के लागत बा दखिनाही, लेकिन गवा कहाँ उ छिन्नी गाड़ा? कवन पता कोठरिया में बंद कई देहे हो। पक, कोठरिया त खुली बाय। उड़ी गवा होए जीजी। भतार काटो नाही त जैसे चील बाज हुए, हवाई जहाज हुए उड़ी जाए। पता नाहीं जीजी का होइगा का ना, हमार नींद खराब कइ दिहू जीजी, हमरे गुस्सा लागत बा जानियो। हम जात हई सोवे, यहीं तू हियरा। ए, नहीं तो। औंघाई तो हमरे बहुत जोर लाग रही रे दखिनाही, लेकिन अब तो हमार औंघाइये दूर भाग गए। हमरे बड़ी चिंता होइ गई, आखिर कैसे ही बतलाती रही। दूसरी बात कि छोटकू तो लाए के दई ना सकते जलेबी समोसा। हे जीजी, ज्यादा सीआईडी जिन बना, और हमें जाए दिया सोवे। और तू सीआईडी तुहे करे खोती ही, रतिया भई इंक्वायरी करा। ए, नहीं तो। ई मोटकी और घुघुट्टा ही हमरे जीव का काल है। इन्हन के जाती ना हम अपने देवर से कभो मिली नाहीं पाइत। इन्हें दू जनी न होती ना तो आराम से चाहे घर में मिली चाहे बहिरे मिली। खरे दखिनाही हमरे उहे हौली हौली आवत बा, आखिर कहाँ गवा उ छिन्नी गाड़ा? जीजी हम तुमसे बहुत परेशान होइ गए, हम जात हई सोवे, आ यही तू हियरा। ए नहीं तो। करे ललकी, सही सही बताओ, केउ आए रहा है, केउ बलुआए रहे का तैं? का कही बड़की जीजी, का कही अब से कहा था? इहे कुल करत रही नैहरवा में का? जौन हमरे ऊपर शंका करती है। त ई गरमे गरम जलेबिया समोसा चटवा के तहिका दई के चला गवा। जब कहा था जीजी तोहरे देवर जी लइके आए रहे, तब तोहरे विश्वास ना आई ना। का जानी बहिनी सही कहती है, झूठ कहती है, हमरे त यकीने नाहीं होत बा। ना यकीन होत बा त हम का करी जीजी? चुपाई मार के जा सोवा, हमका सोवे दिया जानियो। लेकिन एक शंका हमरे और बाटे, पहिले वही झूठ काहे बोली सी? कहत रही मेकअप का सामान हुए, और जब दखिनाही देख लीस तो कहत बाटे कि तोहरे देवर जी लाए रहे। दाल में कुछ काला तो जरूरे बाटे। चला ठीक बा, जात तो हई सोवे, लेकिन जब सबेरा देवर जी अइहे ना तब तो पता ही चल जाए कि जलेबिया समोसा नहीं लाए रहे कि केहू और लाए रहा। अरे मोरी माई हो, जान लिया बाल बाल बचन। अगर बड़की जीजी और मझिला जीजी जान जाती ना, तब तो बिहान हमार हड्डी एक्को बचती ना। ए हे देवर जी, देवर जी निकरा हो। अरे भौजी, अरे दादा रे, करिहइयाँ यहीं ठीक है। अरे निकरा देवर जी, और जल्दी खसक लिया हियाँ से, ना कहूँ फिर से आई गई ना दोनों जनी, तब तो हमार सारी पलिये खुल जाए। का बताई भौजी, सोचे रहेन आज रात में तोहरे साथे रहबे, तवन जवन आफत ही आई गई त। नहीं, नहीं, आज इनके सबका शंका होई गवा। आज चला जा, बिहान परसों फिर जइहें हमरे आदमी नाइट ड्यूटी, तब तुमका बलाउब तब आया कि अंगना में ना वल्लब, अब की कोठारी में वल्लब। काव बताई भौजी, तुमका छोड़ के जाके मनई नाय कहत बाटे। इतनी सुंदर हयू ना कि हम काव बताई। भैया का जनी कौन मनई हुई कि एकदम हीरा यस मेहरारू पाई के कदरे नाय करते। अरे देवर जी, वो छिन्नी गाड़ा तो हमार जिंदगी बर्बाद कर दी। जब से जान लिया तू से बतलाए लगे ना, तब से हमार दिन लौटी आवा। तू ही एकदम हीरो लागत है, इतना हैंडसम, इतना खूबसूरत। भल पूछा ना तो हमरे तोहरे जोड़ी बने के रहा। का जानी कैसे भगवान मिस्टेक कई दिहिन, वैसे करेठवा तंदिया हवा से हमार जोड़ भिड़ाई दिहिन। चिंता जिन करा भौजी, अगर तोहार मन हुए ना तो चला भाग के बियाह कई लिया जाए। अरे देवर जी, ई का कहत हा? सही में हमसे बियाह करबा? और का भौजी, यह जान लिया तू हमरे दिल मा बस ही गए है, अब तोहरे अलावा हमार केहू ताके के ना मन का। अच्छा। और का, जने बियाह कई लिया जाए ना, त ई रोज रोज मिले मिलावे के झंझट खतम होई जाए। केहू के डर रहे न दाब रहे, आराम से जिंदगी जिया जाए। अरे देवर जी, तू तो हमरे मन का बात कह दिहा। हम तो सोचतीन रहन कि कौनो बढ़िया लौंडा मिले, कमाए वाला, बढ़िया रुपया छापे वाला, तो हम एका उछिन्नी गाड़े छोड़ के वही साथे चली जाई। जान लिया भगवान हमार बड़ी जल्दी सुन लिहिन और तुहका भेज दिहिन। भौजी, आज तो बड़ा लेट होई गवा बाटे। अब बिहान संझे जैसे सब सोइहैं, तैसे अपने दोनों जने निकल लिया जाए। ठीक कहत हा देवर जी, अब हमरा एकरे उछिन्नी गाड़ी के साथे रहे के मन कहत नाय। हाँ, तो इनके घरे अखैया मनई है, ढेर ढेर खाना बनावा, ढेर ढेर बर्तन मांजा, हमारे एकदम जीव अकताए गा बाबा। ए, टेंशन जिन लिया भौजी, हमरे घरे ढेर के मनई ना आया है, खाली हम हई, तू रहबो, हमार माई दादा। बढ़िया चार मनई बनाए लिहु, खाए लिहु और बढ़िया ठाट से रहियो। अच्छा हे देवर जी, एक बात बतावा, हमका तू लइके चलबा भगाए के, तो तोहार माई दादा हमका राखी लेइहैं, मार के भगाए ना दिहैं? अरे भौजी, टेंशन जिन लिया, जब तू हमका पसंद है, हम तोहरे साथवा रहे चाही थी, तो हमरे मम्मी पापा का करिहैं? नाही, जैसे ई कहैं कि अरे ब्याही मेहरारू ले आए, दाही मेहरारू ले आए, बियाह भा रहा भगाए के ले आए, एन तेन कहती ना मेहरारू आई। ओका कुल के चिंता जिन करा भौजी, जब हम खुश हई तब जान लिया सब खुश बा। एका जान लिया भौजी कि हमरे खुशी मा हमरे माई दादा खुशी बाय। हाँ। चला तब तो बढ़िया बाटे। तब ठीक बाटे, बिहान तैयार रहियो। अच्छा हे देवर जी, एक बात और हमका बतावा। अरे एक बात ही नाय, कई बात पूछा भौजी। बतियाए लागत हूँ ना, तो तुमका छोड़ के हमार जाइन का नाय मना कहत। मैं कहत हई ना कि बियाहवत करैया है हमसे, लेकिन कुछ दिन के बाद छोड़ तो ना देबा। यैसे बहुत जने के हम सुने हैं, लौंडवा भगा के लेके जात है और तुमके छोड़ दिया थे। नाही भौजी, तुहका का लागत बा? हमार सकलिया देख के बतावा, हम ऐसे लागी थी का? हाँ देवर जी, नाही तुहे निहा दी हुए कि ना हम घरहिन का रह जाई और ना घाटेन का रह जाई, ना बुढ़वेन में रह जाई और ना जवनकेन में रह जाई। अरे नाही भौजी, यह जान लिया तोहार हमार जन्म जन्म का रिश्ता होइ जाई अगर बियाह कइ लियब तब। पूरी जिंदगी तोहार साथ ना हम छोड़ब। छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ भौजी, मरते दम तक। छोड़ेंगे ना हम तेरा साथ देवर जी, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ भौजी, सात जन्म तक। छोड़ेंगे न हम तेरा साथ देवर जी, जन्म जन्म तक। बस यह जान लिया भौजी कि अब तो चाहे सारी दुनियावा लाग जाए, तो हमका तुमका अलग ना कर पाए केहू। चला ठीक बा देवर जी, अब जा तू निकल लिया, ना कहूँ हमार जीजी उजी फिर आई गई ना, तो आज यही दोनों जने कुटैया होइ जाए। ठीक बा भाभी, I love you. हाँ देवर जी, I love you. हाँ हाँ, कूद जा डंडवरवा, कूद जा। हाँ, ऐसे पिछोरवा कहीं निकल लिया। अरे मोरी माई हो, चला गए जान लिया, हमार जीव बचा। बापा रे बापा, बाल बाल बच गए। ना यार जीजी उजी तो हमार जीव ले लेती। ए होए बहनी, प्यार किया तो डरना क्या, घुट घुट के आहें भरना क्या, है नहीं तो। एक ठो जन्म मिला बा, वो हम डेराई डेराई जी। लावा बढ़िया जलेबी, समोसा, चाट, चाउमीन आई बाटे, चली मसकी, जवन होए तवन दियखा जाए। अब बताई बहनी, काल ही रात भर हमरे इतनी उलझन परी रही, इतनी उलझन परी रही कि हम सोए ना पाएन चैन से। यही सोचत रहन कि कितना जल्दी सबेर होए और कितना जल्दी हम देवर जी से पूछी कि जलेबिया समोसवा के लइके आए रहा। आ या नहु, रोज 6 बजे आए जात रहे, आज 7 बज गए, अबहीं तक देखाई नाई परे। कहो बड़की जीजी, दतून न मंजन, आज भी न उखवे से खटियावा बैठ के तू काव करती है? अरे दखिनाही, उहे रतिया वाली बतिया हमरे करेजवा में ऐसे खौलत बाटे। सोचत है कब देवर जी आवे, कब पूछी। अरे जीजी, देवर जी आवत होइहैं अब्बे, अइहैं तो पूछ लियो। चल के दतून मंजन करा, नाश्ता पानी खा, चाह वाह पिया। आग लगे जाए बहनी नाश्ता न पानी, जब तक हम पता लगाए न लिए तब तक हम आज पानी न पीबे। लिया जीजी, आइन गए देवर जी। पूछ लिया जीजी, पूछ लिया जौन पूछे खुद। का पूछे बा भौजी? अहो हे देवर जी, ई बतावा, कलिहाँ जब कमाव जाए लाग्या हा, वकरे पहिले तू छोटकी काव दई के गया हा? अरे जा भौजी, तू सबेरे सबेरे मजाक के मूड में होइ जाती हूँ। लिया बहनी, ये दूसरे कुछ समझ लिहिन। अरे देवर जी, हम ई कहत हई, बजरिया से कुछ लाइके देहे रहा छोटकी का? चुप रहा तू भौजी, चवन्नी जेब में रही ना, काव खरीद के लाइके देबे? देखा देवर जी, झूठ जिन बोला, नाई अम्मा से हम जाके बतौबे, जौन रोज चोरी चोरी अपने मेहरारू का चाट चाउमीन और इमरती जलेबी खवावत हा। ई काव कहती है भौजी? आज तकले एक पत्ता चाटो लाई है ना, तो लाइके अम्मा खाते धरे है और सबका बांट के देहे है खाए का। भगवान गवाह है, आज तकले कौनो सामान चोरी से नाई लाइके अपने मेहरारू खवाई है। तो कहो देवर जी, एक पन्नी में कलिहा रतिया के जलेबी रही, समोसा रहा, इमरती रही, चाट रहा, चाउमीन रहा, उ कुल के लाइके देहे रहा? अरे भौजी, ये का कुल हम कब लाइके देहे रहन का? तू नाई देहे रहा, एकरे माने कौनो दूसर आए रहा का दिया? बस करा भौजी, बहुत तू हमरे मेहरारू के ऊपर शंका करत हू, जब्बे हुआ तब्बे ओकरे ऊपर आरोप लगावत ही। अरे नाही देवर जी, जीजी सही कहती हैं, कलिहा रतिया के हमरे सब सुनेन है, का जानी कैसे बतलाती रही छोटकी फसर फसर। के भैया हमरे सब चुप्पे चुप्पे गएन, तब केउ हइये नाहीं रहा हुआँ, गायब। भौजी, तोहरे सब जनी झूठे शंका करत हू हमरे मेहरारू के ऊपर। हमार मेहरारू इतनी अच्छी बाटे, तब तू सब जनी हमका भड़कावती रहत ही। भड़कावती नाहीं है भैया हमरे सब, हमें लागत बा ना दाल में कुछ काला बा, तोहार मेहरारुआ हेरा फेरी करत बा तोहरे साथ। मझिला भौजी, तू चुप रहा जानू, तू आग लगावे में एक नंबर ही हयू, कहूँ माई से आग लगउबू और कहूँ भौजी से आग लगउबू। आग नाहीं लगावत है भैया हमरे सब, सही कहत है। तोहार मेहरारुआ तीन चार पत्ता चाट रहा, चाउमीन रहा, जलेबी रही, इमरती रही, कुल खाती रही। आखिर जब केहू लाइके दिहिस ना त कहाँ पाइन ही? हमका त लागत बा ओका केहू से चक्कर चलत बा। ई का कहत हया भौजी? हाँ, हाँ, सही कहत है भैया, उ तुहका तिनचौ नाहीं मोहात। तो देखते नाहीं हरदम, हरदम तंदिया हवा करेठ हवा हरदम कहा करत है। बात ही नाहीं ना भौजी, हम पैसा वैसा कम कमाई थी ना, यही के मारे उ हमसे नाराज रहत है। हम का करी, इतनी नीक मेहरारू पाए हई, ओका छोड़ के हमें कमाए उमाए जाए के मनई नाहीं कहत। हमार मेहरारू हमका चाहे जेतना गरियावे भौजी, लेकिन मोहात है जीव से ज्यादा। अब आज के बाद हमरे मेहरारू के बारे में तोरे सब जनी उल्टा बोलियो जिन। जात है अब हम पूछब अपने सोना से, कहाँ पाइन ही चाट समोसा जलेबी। जा हैया कटऊ, हमरे सबके बात के विश्वास नाहीं करत है ना, जब भाग जाए कौनो के लइके तब पता चले। सही कहती है जीजी, उ दिन ज्यादा दूर नाहीं ना, तब मूड़े पे हाथ धइ के रोइहैं। जाए दे रे दखिनाही, जब अपने सबके बात के विश्वास नाहीं करत है, तब जाए भोगै। एकरे माने हमार भौजी ओजी झूठे कहत रहिन। और का, जिज्जी उज्जी तुहें भड़कावत रहिन, जौने तू हमका छोड़ दिया। हम पहिलवे कहत रहन मालकिन कि हमार मेहरारू ऐसी नाई न, लेकिन भौजी ओजी हमका भड़कावत रहिन, कहत रहिन का जनी कवन आए रहा रतिया मा, जलेबी लाए रहा, समोसा लाए रहा, चाट लाए रहा, चाउमीन लाए रहा। तो हम चटकीला चाची के पैसा दई के मंगाए रहन बजरिया से। परसोइया हमार भैया आए रहे ना, तो पैसा दई के गा रहे 100 रुपया, वही का मंगायन है। देखा हमार मेहरारू केतनी सही बा, हमार भौजी ओजी हमका झूठे भड़कावती रही। अब भले हम ज्यादा रुपया नाय कमात हई, भले तुहे गहना वहना नाय गढ़ाई पावत हई, लेकिन एकर मतलब थोड़ो बा कि तू हमका मोहातिउ नाय। छिन्नी गाड़ू नहीं के, तोहका तो देख के हमार खून जरी जात है, लेकिन का करी, माई दादा की इज्जत जोगावत है कि तोहरे साथे रहत है। का सोचे लागिउ मालकिन? कुछु नाय सोचत है, ई कहत है ना कि जिज्जी उज्जी कहे में लाग्या जिन, उनके सब जनी सोचत हिन कि अपने दोनों जने में हरदम झगड़ा होती रहे। सही कहत है, हमन के सबके बतिया मनबे नाय करे। अच्छा ठीक बाटे, जा नहाए वहाए लिया, और हम खाना परसी, चला खाए वहाए लिया, भूखान होबा। अरे हमार मलकिनिया केतना त हमका मोहात ही, हमार भौजी ओजी झूठे हमका भड़कावत ही। अच्छा मलकिन, खाना पीना खाए के आराम कइ लिहन, अब जात हई पड़ोसी गोहूँ बांधे के बा, जाई बंधाए आई, कुछ ना त 200-250 मिल जाए त खर्चा त निकरि आए। ठीक बा, जा। मझली, ए मझली, आवा चल घसिया छोली लाई। हाँ जीजी चला। अरे जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। हूँ मैं तो रस्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी, रस्ते से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी। तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। मिर्ची तो तोहरे लागे नानी, घबरायु जिन। चला, रास्ता साफ होइगा। वनहु चला गए गोहूँ बान्हे, अब बड़की जिज्जी दखिनाहू चली गई। अब चली फोन लगाए के बतियाई। हेलो, हाँ देवर जी। हाँ भौजी, कैसन याद किहू? अरे देवर जी, यह जान लिया एकदम रास्ता साफ बा, हमरे घरे केहू बाय नाय। तो आई का भौजी? हाँ हाँ, चला आवा। लेकिन आई तो देखे रहे, हम जाई झटको पलाई लाई। ठीक बा जीजी, जा जल्दी। बहुत अपने मेहरी के ऊपर भरोसा करत है देवर जी। आवा सुना। का बताई भौजी, काल तोहरे घर से हमें लौट आवे के परा, यह जान लियो हमरे गुस्सा ही लागी रही। अरे देवर जी, गुस्सा तो हमरे बहुत कस के लाग रही, लेकिन यानी हमार जेठानिया जौन दोनों है ना, ये नहीं कबाब में हड्डी बन जात। जान लिया हमार मनसेधू हमरे ऊपर इतना भरोसा करत ना कि ओका कौनो शंका ही न होत है। कहो देवर जी, जवन झुमकवा कहे रहन हमरी ताई लिए का, हरवा कहे रहन, कुल लेहे है कि नाय? अरे भौजी, सोने के झुमका, सोने के हार और पाँच ठो साड़ी कुल खरीदे है तोहरी ताई। अब्बे लइके आवत है तुरंत। खाए ताई कुछ मंगावे के होए, उहो बताई दी। हाँ, हाँ, ले आया। रोज रोज वह चाट समोसा खात खात ना जीव उबियाए गा बा हमार। काम करा ना, आज रसमलाई लेहे आया। ठीक बा भौजी, फोनवा धरा, हम तुरंत पहुँचत हई लइके कुल। हरामजादा नहीं के, रसमलाई खाबू? ले हरामजादी, ले, ले, खा रसमलाई, ले। अरे हमरी मैया हो मैया, एतनी बड़ी खिलाड़ी निकरी, हम तो जानती नाहीं रहे। साफ साफ बताए दे छोटकी, भतारे के साथे रहबी कि देवरे के साथे रहबी? हम देवरे के साथे रहब। का कही हरामजादा, फिर कवन कमी बात है कहिया? खाए के नाहीं पावत है, पहिरे के नाहीं पावत है। का दिया था छिन्नी गाड़ू? जिंदगी में कभो न चाट, चाउमीन, समोसा, जलेबी कुछ खवाए है लाइके, कभो गहना गुरिया गढ़ाए है हमरी ताई कि साड़ी लुगा खरीद दे है। हम देवरे साथे रहब, तोरे साथे ना रहब। अरे अब्बे तोर हथवा गोड़वा तोड़ डराब, किता मान जा। ना मानब, ना मानब, हम देवरे साथे रहब। अरे हमरी मैया हो, एतनी लतियाई जात बिया, तब्बो कहत बिया देवरे साथे। कहत हई सुधर जा, सही से रहा, एकदम और समझावत हई। ना मानब। पूरी करत है, हम देवरे साथे रहब। जात है उछिन्नी गाड़ू, जब कमाबे ना करता तो लुआठ रहब तोहरे साथे। अरे भौजी बचावा हो, हमार मेहरिया चली गए। भला चली गए, तब तो हमरे सब कहत रहन तो तोहरे विश्वासे ना परत रहा। अरे देवर जी, अरे देवर जी, और आगे ना जा, हुआँ बुड़ान बा, नाई बूड़ जाबा। अरे भौजी, अब चाहे मरब चाहे जियब, अपने मेहरारू के लगिन ना जाए दियब। अब का अरुआ की पउबा, अब गए। अरे हमार डार्लिंग, अरे ना जा हमका छोड़ के। बक उछिन्नी गाड़े, ना कमाए का ना धमाए का, के रहे तोहरे साथे? इनहीं देवर जी ढेर के रुपया कमात है, इनहीं जात है बियाह कइ लेब, इनहीं साथे रहब। और जा, जा गोहूँ ढुआवा, हर जोता सबके खेते में।